हमरे गाँव लड़के जानिन ना, ना कि मेहरारू नाय लाए पइहैं बिगाड़ू। तब तो कुल अइबे ना। हाँ, इतना हरामी है सारे ना कि का बताई। अरे चाचा, तोहरे लगा जा रहे। का करे हमरे लगा जा रहे? जैसे परेशान रहे झूठे, तो आज हम खाली होइ गए। तू खाली होइ गया तब जाओ गाड़ी मराओ, कहूँ हम ही ना जाने रहा तू कि मेहरारू ना बिगाड़ू के। अरे ये कुल का पहिराए हो भाई? हमार मेहरारू, हम चाहे जौन पहिराई, तुसे का मतलब भाई? अरे तो ऐसे जवानी दिखाई। हाँ, जवानी दिखाई, कहूँ पुरनिया होइ गए? मने साड़ी वाली। उल्टवासी काहे बोलत ही? हम साड़ी नाय पहिरइबे, ऐसे सुटवे में रही। ना तो उ और जींस पहिरइबे, टी शर्ट पहिरइबे। मेहरारू हमार हो गए, परपंच ज्यादा ना करो। तब भाई यार, हम ही परेशानी होते, एक कपड़ा लेके गए रहे यार, तू कपड़वा नहीं चाहिए, ये कोई मांगे नहीं भैया, नवई गड़िया ही। ओकर सारे के भड़वा अपना है, वैसे भड़वा गड़िया। भड़वा हो चाहे जौन हो, हमरे कामे आएगा बस। परपंच ज्यादा ना करो। इज्जत झाट ना भाई, बुलेट लेके जाते, पियल का इज्जत हो ससुरारी। तू बुलेट अपने गाड़ी में खोस लियो, हमें बुलेट पर नाहीं बैठे के है। हमरे इहे सही बात है। चलो चाय पानी पियाओ, चलो बात के का चाय पानी पियाई? हो। मुँह में कहो तोहरे मूत दी तो नाहीं मूतब साले, चाय पानी पियाई। अब रुका रहो, मेहररुआ घरा कह दी ना, तब तूसे हम निपटित है। झटिया उखाड़ लियो। झटिया उखाड़ लियो? हाँ। उखाड़ब तब पता लागी तोहैं। लइका बिलियन छोड़ दिया अब जरिया आई का है। हम तो चाहता हन। का चाहत हो? कि छिल जाए भाई, हमार 6 महीना होइ गया। अरे साले, हम बात के चलन कहित है। तो लाड़ पकड़े। हाँ। चाहत हो? वाह। पता लागी तोहैं, रुका रहो। कई पाई घरा मेहररुआ तो बताई। जा, जौन झाट उखाड़े को उखाड़ लिहो। तोरे से कालू बहुत देखे। कालू देखे हो? हाँ। कालू का भाई जलुआ ना देखे हो है। जाओ, जाओ। हाँ। रात में तो साले बिलगान ना हो। हरामी साले पता नहीं कहाँ बैठा रहे। हमरे गाँव लड़कियाँ बड़े हरामी हैं सारे। आओ, भाग आओ। चलो, तुम बरस दिहे बाटे। अरे, अब पैसा कमजोरी है ना, दोरो कहना ईंटा बिछवाई दी। देखो, घर दुआर जैसे मलिच्छे करे रहा थे। तब का करी अकेले हम? तो सही तो इतना ही दिए के चाही। सैत दी, इतना तो तरीका है हमरे सैते का। खटिया दोनों अंदर कइ दिहन हा। हाँ। कि बरखा बूनी में लड़के आवा रहे, सारे घिर रहे, खुआ द्वारा बैठल रहे। और हमरे गाँव लड़के लुक्खा हैं सारे, हरामी हैं कुल। वो तो हइये है। बढ़िया किहो। हाँ। बैठो, हम चाय वाय बनाए लाई। चाय रुक के बनाओ, तुसे सारी बात बताई दी। का बताओ, बैठ जाओ। एक तो गोबरा जौन मिला रहा। हाँ। ई अगर घरे आई, हाँ। तो ऐसे कौनो फजिल्ला बात ना किहू। वो काहे का? ऐसे हरामी है सार। अच्छा। और कौनो चीज बर बाजार से मंगावे के होई, हाँ। हमसे बताए दिहू, ले अइबे। अब तुमसे बतइबे करबे और किससे बतावे जाम? ऐसे पक्की रास्ता है दुआरत दे। हाँ। दिन भर सारे आवा जावा करत हैं। ताकत है कि बिगाड़ू के नाई देखी ना, हाँ। जुरते झूठे चलाई हैं हाल चाल लिए। वो तो होते ही न। और ये कुल लोखड़वा बिलान दसवा जौन है। हाँ। वो आई घरे तो बिल्कुल हिरके ना दिहू सारे का। तुरंत भगाई दियो। तुरंत भगाई दियो कि जाओ बिगाड़ू ना है। अरे बिगाड़ू नाव लेबो हमार। कह दियो ना है, कहूँ गए है, जाओ अपन काम करो। ठीक बा। हाँ, हेतना बात ख्याल में रखियो तू। हाँ, हाँ। और हम यह 4-6 रोज बाद चला जाई था परदेस। हाँ, जाओ कमाए माई, हाँ। जाओ, सही रही हो। और ये कुल घर दुआर सुझवाए ली। तब देख तो ना, टीना टप्पर धरा है, कोई अगर नात बात मुहारा पाए जाए तो देख के पोजीशन लौट जाई हैं। तब वो तो है ये बात है। हाँ, ठीक है, तब जाओ, चाय यह बना लियो। हाँ, जाए। और खाना पानी के इंतजाम कर लियो। हाँ, ठीक। ठीक है? ठीक, ठीक। हाँ। कब से यार बिलान दास तू है, हम ही रित है। वाह। मैं यहीं तो बैठा रहे, रील उल देख रहे, अरे मियाँ खलीफा का नया आवा है ना। अरे मियाँ खलीफा छोड़ो, मियाँ खलीफा से तगड़ा हुआ बिगाड़ू मेहरारू हिनोटा नाय देखात। आई गई हो, कवन सार गवा लावा यार। अपन आई गए रहा। हाँ। तू नाय गए रहा? अरे हम खूब चूतिया बनान, 500 रुपया लिहल ओकर मोटरसाइकिल डीजल का है। हाँ। डीजल कह देना, मोटरसाइकिल पेट्रोल का है, और 2000 रुपया और कपटन। बक। बा, गन उड़ान खान, दारू शराब पियन। हम तो ज्यादा नाइट पिया पाएन रहा यार। हाँ। हम खाली चाहवे पानी को अरे वही बिचौं कहत रहा, अगर जान ही जात तुम्हें पावन ना, मारी डारत रहे सर, हमसे युद्ध लड़ाए भाई चौराहा। बक। हाँ, अरे युद्ध, मलंग युद्ध भाई, अकेले का अकेला। अच्छा। जब मारे ना अस्त पस्त कर देना, तब सार भागा नहीं जाता ही नहीं, हमार बुलेटवा छोड़े लिया था। कोनो तगड़ा बाढ़ छोड़ दी रहता है? दहिया में दम ना आज देखा तो ठास दे तो उज्जर हो जाए। तो ठास दे हो तू का? अरे ठास देहन, ऐसे हाथों खड़ियाए रहन गड़िया बला। हाँ। हाँ, नुकीला हो तो दिक्कत हो जात। वाह भाई। बिगाड़ू। लेकिन एक चीज है यार। हाँ। कैसे ही ओकर मेहररुआ हो? अरे, वो तो देख, हमहू ना देखे ना, पहला चक्कर तो हम ही देखे ना। हाँ। एकदम टपंकही भाई। टपंकही, भाग सारे, मुतै ना जात टपंकही। माल घत माल, मतलब खूब तगड़ा लागत तो यस कहा एकदम टपाका। और जवान ही है भाई एकदम। अब ई तो सारे एकदम बूढ़ दिखाई पड़त है भाई, काला काला। पता ना भाई। तो काला ही होई वो। अरे जवान एकदम गोरहर गोरहर। हाँ। हाँ। ओकर जवानी ऐसे होती है, चरचरान है भाई जैसे। भाई? हाँ भाई। अरे यार, तो क्या चरचरा, जैसे यूरिया के बोरवा चरचरात है वो? अरे मतलब जवान ही भाई, जैसे 20-22 साल का। यार तब तो यार जुगाड़ लगावे लायक है भाई। तब यार भाई हमें सार हड़के ऐसरा रही, हम मिला है, तू जाओ चाहे। कि तो जाई ओकर सारे 2000वा दइ दी, वही बहाना जाई। हाँ। हाँ, कि 2000 ओकर बोला उतार दी। और कहूँ ये ना हो जैसे 2000 दियो तो ऐसे कहा, "बाबा, बाबा, बाबा।" ना, पहले देबे ना करी ना, जब बातचीत खूब कइ पहले कह दी दिया, बतवाई ली, तब वहीं से आई। हाँ। अब के जाने सार घरा ना हो तो उनका दुल्हन ना है, उन्हें पकड़ के वहीं चाप दी। उज्जर हो जाए। हाँ। हाँ। नहीं तो पहले से उज्जर ही सार, तब और उज्जर कर दी, तो सब कहें जीत बरन होई गवा सार। नहीं, ठीक है। अच्छा, यह बात है। तब जाओ, तब हम जाइत है। जौन हुई तौन बतायो। हाँ, ठीक। हाँ, ठीक। हम जाइत है, हिला। ठीक। अब दो चार बोरा धान धरा रहा कूटे खातिर, लेकिन इनके यस नहीं मिल गया कि लाओ कूट देई। दिन भर यार वार छुछुआइया, और रात के लाइट आई तब नौधे रही है। दिमाग एकदम जीव कच्चा भई बाटे एकदम से ना। के हो तू, एक बगलिया बैठा है? अरे हम जवार के अपने आदमी हुए, कहूँ हम बाहर हाँ, तो वो हमरे बगल ना बैठ करो, वही बार रहा करो। कहाँ गए बिगाड़ू? कहूँ गा हो यार, तोसे कौन मतलब है? अरे भाई, वो हमें पैसा दे रहे 2000। पैसा? हाँ, तो वह पैसा हम दिए आए रहे। तो है ना ऐसे कहूँ? नाही है तो ना है, कहूँ गए है। ये धान इतना कुल के धइ गए हुआ, गांजा है। हाँ, तो वो कूटे के बाट है। तो नाहीं कूटत है? कूटत काहे ना आए है? अब लइटिया है ना, सोचते कि लाओ कूट देई। यार, हाँ। और छुछुआत है। नहीं, नहीं, रतिया में कूटत होई है ना ज्यादा। हाँ, तो राती में आपन कूट लिए थे। रतिये में ठिकात होई, दिना में यहाँ नाहीं ठीक परत है। दिना में यहाँ कूटो ना, तो कुल जे खटर पटर जात है, सब डिस्टर्ब होत है। हाँ, रतिया में जैसे आपन सब सिस्टम बनाए के बढ़िया से कूट दिए थे। हाँ, वो सही रहत है। तो पिसनो पीसत है? हाँ, पिसान ना, गेहूं पीसत है। अच्छा, हाँ, वह गेहुआ ना? तब का? ऐसे पकड़ धई के दरमसत होई ना? हाँ, आज देख लिया करो दादा, मार कचुआए हो हमसे आई कहिया। तो कब आयु नैहरवा से? नैहरवा से हम आए न कली है। अच्छा, हमहू कह रहे जाए नाहीं पाएन, बाज गए नलके, हमरे इंजन में दिक्कत होई गवा, नहीं हम ही आइत हुआ। तो भाग दही जरा कुतिया से, बतावत रहे हमार मरद। कहत रहे जितना मिला के ना कुल हरामी रही। नहीं, वो अम्मा महकी हम नाहीं हुई, वो तीन चार जन से कह रहे हुई, हम दूसर का हुई, हमसे तो उनसे बातचीत भई नीक से। कहत रहे कुल पैसा ले ली ना, लेकिन गई ना है आने तुम्हें। नाहीं, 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 हम नाहीं यही मेरे का गद्दार हन, हम गद्दार होई तो पैसा दिया आइत। अब का जानी? का जानी? आई है तो उन्हीं से बात करो, हमसे ना करो क्यों? नहीं, हमसे बात कर लियो थोड़े के, तब बताई। कौन बात करे का बताओ? जैसे तहर बिहावा बचपन में होई गया, छोटे रहे कि जैसे बड़ी भई हो तब देख सुन के भवा? ना, हमार बिहावा बचपने में होई गवा रहा। अच्छा, अच्छा, हाँ, उहे हम सोचे नहीं तो अब देखती तो जुट्टो का कौवा कहीं दुत्कार देती हूँ। और इज्जत से बोले हो। हाँ। मरद हुआ हमार। लेकिन नाहीं बैठा थे, कहाँ वो? एक तो उम्र ज्यादा, बूढ़ है, और तू कहाँ? हाँ, तो का भाई? भाई नाहीं का भाई, जैसे हम आए रहन तो जैसे हम ऐसे आवा जावा करी, कोनो दिक्कत तो ना है तुमका? दिक्कत बा हम्मे। हाँ। अइबो तो हम मारब डंडा उठाई के। अच्छा। हाँ। चलो ठीक है। आपन पैसा ले लियो। हाँ, लाओ। और अइहे तो बताई दियो उनसे। हाँ, ठीक है, बताई देब, दियो। वाह लियो दादा, कहूँ भुलाई गए पैसा ही कहाँ गिर गवा। अब भाग जा दहिजरा पुत्ते, पैसो रुक जा, बताई थे, चल भाग। अरे, अरे भाग यहाँ से, भाग, भौजी, भाग, भाग, हमरे घर से भाग, निकल भौजी, तब बताई। का पैसवा रुकी? गिर गए हमार कहूँ भाई। तो देख कर रहे, तू का इतना टाइम बर्बाद करो हमार। अरे अभी राम कसम खाए कहते हैं, यहीं रहन, यहीं पैसा आया। अब पता नहीं कहीं एकरे हाँ, तोहरे लोगन का हम बहुत जानित है। का जानत? बतुआ के मारा आके बैठा रही है। हम बतुआ इतना आए है, हमार कोनो दूसर किस्म के बात रहत है ना, तो डायरेक्ट चाप दीत है, ठीक है भाभी? ज्यादा हमसे बदतमीजी करो हाँ, ना। हाँ, जाओ, जाओ। हंडिलिया कहाँ गए रे? का हंडिलिया करते हो? हियाँ। धनवा कूट दी। तुहैं ये दुनिया धान कूटे के बिलगात है। आखिर भाई सब फिट है तो अब कुटही का तब का करी ओका भाई, अब गाहकी आई है। तू उसे कुछ बताओ का, बैठो पहले। का बताओ, का बताओ? ये बताओ, तू उधार पैसा केहू के देहो रहा 2000? हाँ, पैसा दिहा ना। वो आए रहे दिए खत्ती। आए रहा दिए? हाँ। अब ऐसन ऐसन मेर बात बोले तोहरे बारे में कि का बतावे। तो होका सारे तुसे पहले बताए देना कि बैठे ना दिहु दुआरा पे, यहाँ तो काहे तू बात सुनी कुल? का पता रहा, कहीं पैसा दिए के बाटे, हम कहन दे दियो। अब जब लास्ट में दिया ला तो कहते पैसो ही भुलाई गए घरा। वही के नाव है बिलानदास। वही दिन सोमवार के अगले दिन धरा रहा, वही खत्ती तू ना आए रहा। अच्छा। 2000 रुपया ऊ लिहिस, 500 रुपया पेट्रोल के लिहिस सार। अउ नाई गवा, अउ वही खत्ती लड़ाई लड़ेन वही चौराहा पे, यहाँ कहिस युद्ध लड़ो सार। युद्ध? तब और का? अब ऊ आवा तो बैठे दिहू बगली। अब मने हम पहचानत रहेन कि वो नहीं हुए। हाय रे बाप, मारिउ भरभंड कह दिहू, पक्का छिनरा है सार। खूब गरियाएन है, आए भगाए दिएन है फिर। अच्छा, अच्छा। तब का? और कुछ जैसे अश्लील तो नाहीं बोला रहा? अश्लील नाहीं बोले रहा कुछ। हाँ। हाँ, तू ही खाली कहत रहा कालियावा से कैसे बियाह कैलियो। कालियावा से कैसे बियाह कैलियो? तब का? अरे उन्हें सार का हम कसम से कहूँ पाए गए ना, तो उनके मुँह में मूत मारब लेटाए के। कहाँ बैठा रहा? जहाँ तू बैठा हो। कितने करीब बैठा रहा? हम यहाँ बैठी हैं, नियर। बीचों में कितना जगह रहा? छोटा रहा। ढेर के जगह रहा, छोटा। अच्छा, अच्छा। तब। अब चाहे जे आई दुआरा, बिल्कुल भगाए दिहू जो। चाहे गोहूँ पिसावे है, गाहकी रही है, हाँ, तब तो भगाए दिहू। पैसवा कहाँ से आई? पैसवा कहाँ से आई? तब जब का? हम परदेस जाइत है, तू घरे रहिउ, दादा घरे हैं। हाँ। आराम से बनायु खायु, ई चक्की की वजह से गाहकी ज्यादा आवत है। अब वही से कुल काम बगदत है। अब आवत है कोई धान कूटे के, कोई गोहूँ पीसे के, अब तुहीं मिलत हो घरे। अरे हम कहूँ डीजल तो चला तुम्हें जाए। रहा के चाही ना घर, काहे नहीं रहते हो? और डीजलवा कहाँ चाही? एक दिन ना लाए पाते हो? एक दिन लाए पे तो पैसा धरे ही हो। बड़ी सरियारी के हो। नहीं तो तू चला जाओ कमाए। हम कमाए चला जाई तब ई कुल चक्की पक्की बंद करके तब जाबे। बेच दियो ना तब। बेचब नाहीं, बंद कर दिया, अब लाग रही। घंटा पहर दादा देख लेहैं आपन। आपन धान पिसान कूट लिया करिहैं। कहाँ जाबो कुटावे? ना, ना, सही बात है तब। अब ऊ हमरे घर दूसर ना कूट पाई। यह हाँ, लेके वही हम हंडलिया धरा बा घर में, जाए कूट दियो चुपाई मार कहिया। हाँ। हाँ। अब कूटब रुक के, अब जाई थे थोड़े काम और है। तू हमेशा ऐसा कमोए रही। अरे का करी, क्या करी, तू करबो? नहीं, जाओ कइ लियो। हाँ, कइ ली थे, अब कोई आई अब, हम सुन ना पाई कि कोई दुआरा पावर हमरे। तो रखाओ ना बैठ के। रखाई? घर दुआर तो इंसान ही है नाई। तै ही लबलबही हमें जान। उल्टू तोर मन कहत है कि दूसरे से बतवाए। लियो। अब लियो खाओ। जीव भूत डारी तू, कसम से बताई थे, जीव कच्चा हुआ जात है हमार। अब तू यही बीच जब जानत है समन रोड है, तब का करे रोड समन बीच लगा के बैठी, घर में ना रह पाती। बैठा रही, बुलाइन रहा तो बाइन रहा, वो चला तो गया। जब आवा रहा तो बप्पो के बीचों में बैठा ली चाही, एक किनारे वो रहते, बप्पा बीचों में रहते, तब जानी। हाँ, हम बगलिया बैठी बप्पा के। बप्पा के बगलिया बैठी, पुरानी आदमी है, कौने लायक है बप्पा? जाओ, अच्छा, जाओ, तू अपन काम करो। जाओ। गोरहर मेहरारू जीव के काल होत ही, कसम से बताइत है। हाँ, करिया मर्दो भी बहुत ज्यादा हरामी होत हिन। तो हरामी ठीक, मगर ई जीव के बवाल नहीं ठीक। संझा सुबेरे जहाँ जाओ, बुढ़चोदी जीव घर ही लाग रहत है। का करत होई मेहरारू, का ना करत होई। हाँ, हाँ, जाओ तू। कहाँ रहे हो? हम हेरत हेरत यार थक गए यार तुहका। का बा? अरे गए ना भैया। हाँ। लेकिन काव बताई, बतुआ तो खूब बतुआने नो मजा लिहन। हाँ। चेहरवे देख देख के भाई एकदम से काव बताई, दिमाग खराब रहा है। बक। हाँ, वैसे सार काव ताकत हो तू। ना हम सोचन का लेकिन भाई बहुत ऐठो हरी यार। हाँ। तब। ई का है यार, हम अरे जुरते पहले गए जैसे भगाइस, फिर लास्ट में मारे दौरी, हम कहन पैसवा भुलाई गए। रस्तों में मिलन रहा, पनियात रही थोड़े थोड़े। भाग से रे नहीं कहे। हाँ। उसरे पैसा दिया का कही सोई बहुत खराब ही भैया। ओकरे कहूँ किनारे न जाए वाए भैया, हम तो ना मतलब जाबे। बतवाने कुछ बात। बतवाने। हाँ। अनचक पंचक धान कूटे वाला बतवाने। कि कूटत है क्या? हाँ। अब वह जाने कि धान के बात करत है, हम कुछ मनन दूसर करे नहीं। हाँ, हाँ। उन्हें का पता कि ना है। तब? लेकिन भाई यार, दिमाग तो खराब है बहुत ज्यादा। ना हुए तो कबरा तय एक चक्कर ट्राई मरती। जा दिया। अरे यार, डर लागत है भाई, सार वैसे रही हम मिला। काहे, हम तो एक गाने हग्गी थे, चाहे तही से फंस जाए, चाहे हमसे। अब वो तो कमाओ मिल के कमाओ दोनों जने। हाँ, दोनों जने। तब? तब जाती एक चक्कर तनी भरता है। आय? पियल ना दिए कहूँ बिगड़ुआ। के? बिगड़ुआ। पहिले जाओ, ओकरे धन कुट्टा लगा। हाँ। यहर ओहर ताको। हाँ। जब ना रहे, हाँ। बस कौनो बहाना एक ठो बनाई लियो और वही बहाना से बातचीत कर लियो। ओके, यानी बातचीत में यहाँ पनिया जाए, काली उ ज्यादा उम्र दराज है ना, ना ई सिस्टम उस्टम, तब। तब। और का हम समझी थे, वो भाई नौजवान चरचरान ही एकदम सही बताई थे। कि डायरेक्ट हमला कई दी। भाग सारे नहीं का रे, सार 376 लिख जाई, मारी डारा जाबो सार, उ सुला ना आई हुई कालियावा। हाँ। बहुत हरामी आदमी है, पचासों लाख रुपया दिया ना सुला हुई। तो मजे मजे की तो पनियावे बे करे ना। हाँ, पनियाओ, जाओ, और जैसे हुए हमें आके बताओ। हाँ। हाँ। तब ठीक है, जाई हम। जा, जा। अब बताए जरूर हमें आए। ठीक, ठीक। ठीक, जा। क्या जाने सटियाई ले भाई। इनका टंकी में पानी डाल दियो, लाओ डाल दी जल्दी से दुई बाल्टी। काम खतम होई था। कामवे काम बा घरे, एक मिनट ना सत्यार बैठे के मिलत। हम कचाई गा हन ये घर से तो हम एकदम से। हे भाभी। का हुआ? कहाँ गए हुए हैं बिगाड़ू? बिगाड़ू गए कहूँ, कोनो काम रहा का आयो है? तोहरे शर्म नाहीं लागत अपने मरद के नाम लिए थियो? का शर्म लागे? आए हो बड़का ऊ बने परपंच करे। तो धान कूटे के रहा, चलो तुहीं कूट दियो या तो। हम काहे जाई कूट देई? तब के कूटी, तहार मरद ना है भाई? जेकर मशीन हुए ते कूटी, हमार नाहीं हुए। तो तहार ना हुए? नहीं, हमार नाहीं हुए। अब उल्टवासी बतवात हुए है। उल्टवासी का हो? तो लोग धान कूटे के रही तो हमरे लगे काहे आवत हो? तब जब वह ना आए रहा थे, उन्हें पता नहीं कहाँ भेजे रहा थे, तो केकरे लगाई? गहतिया लाने। तो कूट दियो, चलो। हम कूट पाइब दादा, तो मार के एकदम जीव कच्चा करे हो। अच्छा, और तब हाल चाल ठीक है? हाल चाल पूछे आए हो, काम का बात करो। कहाँ रहे सारे, हमरे घरा कहाँ रहे रे? अरे हरामी साले, वही ढंग के हमरे घरे ना आए, का ले आए? धान कूटे का भाई। हाँ, ना हो, दुनिया में ना कूटा जात है साले, हम ही खाली धन कुट्टी लगाए हैं। क्या करे उन मशीन है? दुनिया में नहीं जाओ। वाह। हाँ। दोनों परानी कूटे थे तो हमहू कूट। हम दोनों परानी कूटे थे तो हम ना कूटा, बात खत्म। नाही, हमार कूटे के परी। कैसे कूटे के परी? जबरदस्ती कुटइबो? तो अब हम रिपोर्ट लिखवाई बप्पा। रिपोर्ट नाही साले, हम कूटब तो बिल्कुल जिंदगी महरूम हो जाई तोहार। एक बात जाने रहोगे बरे, इज्जत से मारे मर घर से जाओ बताई। तो तू ना कूटे, नहीं कूट दिए ना। देखो तो अरे सारे वो धन कुट्टी होए कूट दिए। आए? तब भाई वतना 2 किलोमीटर पर दूरे ले जाए। तू गांड मरावे जाओ, 2 किलोमीटर जाओ, चाहे कच्चे खाई लियो, धनवे खाई लियो, हमसे ना मतलब है। बस, आज से हम चक्की पक्की बंद कर दिहन। हमरे घरे कह दियो गहकी नाहीं है आयो ना। हमार कूट दियो खाली बस बाबू, तब बंद कर। ई सारे हमें नाहीं मान। अरे जाए थे, जाए थे। एकदम मार जाए थे, जाए थे, जाए थे। अरे हरामी साले, धान हम ही खाली कूटी थे। आए रहा, कहत रहा, कालियवा कहाँ गए? तू कम नाहीं मार के फोड़ के धान घुन कालीवा तू सुन लियो। हरामिन कहो। दहिजरू पुतारी जतियो बनाई देबो। बदतमीज, पता नहीं कहाँ भेटाई गए हम। कहाँ गए रे? गाल फुलाए का है, घर में लुकाए बैठी हुआ है। नहीं तो का करी, तोर हम मार सही का? मार ना सहो, तू ही रहा, हम जाए थे का जौन है चक्की और पक्की सब बेचे दी थे, भंगार वाले के बुलाए लाई। हाँ, तो बेच ना दिए थे, हाँ। ओतना कौन बात है? और हम दो चार रोज में परदेस जाए के है, ई हम जू के बवाल ना छोड़ के जाबे। हाँ, हाँ, जाओ, हाँ। जाए थे हम आई थे, यहीं रही हूँ। कहाँ रहि गवा सार, अबहीं ना आवा, कहि रहा कि अब्बे बतइबे, जस होई जस कहूँ, ऐसा तो ना है सार सटिया ली सकेले। हाँ? का भई रे, फिट होई का है? साले पटक के मारे बाबा, फिट होई गा, बकचोदी पेलत हो। ई का भई रे? साले हुआँ इतना पेल दी, सब में गांड फाट है। दिल लगा नहीं? अब्बे साले मुँह मूत दे बब्बे। तब के? बिगड़ुआ यार। अरे तो ओकर सारे कौन औकात है भाई कि तहिका मार दिए? बहुत पेलिस भाई। अरे साले नहीं के का हियाँ मेहरारू घर हुआ था सार, तो मने लड़ नाहीं पाए रहे, मारी चाहे उठाई चैला मूड़ा उठ फूट जाए। साले दोनों मिला मिलके मारिन है। हम कहे ना वही बंजारा भाई, उ नाहीं मान। बकचोदी पेले हो बस, पेलवाई दियो मैं साले हरामी। हम सोचे ना तहार भलाई सोचे ना, लेकिन तू गयो मार गयो तो हम का करी? भलाई ना लार सोचो रहा तू, भलाई सोचिन रहा। तब जैसे कुछ बातचीत कर पाए रहो कि जैसे जुरते मारे ला। करेन रहा यार, बस मेन पॉइंट पे जाते रहेन, तैसे पीछो से आइ गवा। हम तो है तो हरामी बहुत भाई, उ जान पाई तो जान लो कत्ल कर सकत है, तना तो हरामी है। अब वह अब थोड़े हमें लागत है तोहरे बस के बात ना है। अब हम टराई फिर से मारब एक चक्कर। देखो ना आपकी अरे हमसे ना एक चक्कर वो युद्ध लड़े रहा, वो जानत है, हमरे किनारे नहीं। तो तुम्हारे भाई दम है, तू युद्ध लड़े भरे खाओ। हाँ, तो वही चीज है ना, लड़ब तो जाइत हम देखी थे तो दाव लगाई। जाओ, जाओ, पियला जाओ। हाँ? बिगाड़ू, कहाँ हो? पैसा ले लियो अपन। भाभी, अपन पैसा ले लियो, वह दिया। हाँ, हेलो, कहाँ है पैसा दियो, निकलो, चलो, पैसा दियो अरे, पैसवा दी थे, कहूँ धाधव ना इतना। नाही, वही दिने वाला ऐसा ना करो तो कहाँ गए बिगाड़ू? वो चाहे जाना, तुमसे कौन मतलब है उनसे? कौन मतलब है? मतलब तो ना रहा, हम जान के यह आए कि जैसे ना रहा तो वही ठीक रहा। काहे से पैसा उन्हें दे देब तो खर्चा कर दे, तुम्हें दे देब तो हाँ, तो लाओ दियो हमें। तो दीत है, जैसे रुको 10-5 मिनट तो दीत है पैसवा, कौन दिक्कत है? 10-5 मिनट काहे रुकी हम, जब पैसवा अबहिन दिए के बा तो दे दियो ना, जाओ अपने घरे भागो। रूमो में एसी ओसी लगवाए ही कि वैसे है? वैसे गर्मी लागत हो ऐसे तिया ना? तो हमरे रूम में चाहे एसी लाग रहे, चाहे जो, तो ऐसे कौन मतलब है? नहीं, नहीं, लाग तो कूलरवा उधर ये ना झाँको, हरियन ताको, हमरे घर में ना ताको। नहीं, कूलरवा देख रहन भाई, एलजी का रखा है ना, महंगा 8 लीटर वाला हो जानो। काहे चुरइबे हो का तू? तो ऊ का रखा है एक ठो डिब्बी वो में? का रखा है? तोहर बाप रखे है हरामी साले। घर का तू हमरे घर में देखा तो कसम से बिलान दा, तोहर जिंदगी झाट हो जाई 1 मिनट। बस साले 376 लिखवाई। अरे हम देख रहन कि बेडा के कोनवा पर डिब्बी में का रखा है तो भाई। डिब्बी में चाहे जहरवा धरा हुआ, तो हजम का मतलब है भाई? चलो भाई, नहीं तू हमरे घरे का करे आए? पैसा दिए। पैसा दिया? हाँ, निकाले पैसा। 2000 बाकी ना तो दियो पैसा। पैसा दिए। कहाँ दिहन? तब का ऐसे झाड़ू उखाड़ा तो खड़ा? अरे तो दुइ बात बतवाई लिहन, हाँ। काहे दुइ बात बतवाई लो? मेहरारू हमार, भाड़ा हम चलाई थे भाई, दुइ बात ऐसे आओ गौवा भर बतवाओ। अरे वस तो तोहरे हियाँ कुल आवत है, कुटावे पिसावे, तब कुटावे पिसावे आवे चाहे ना आवे, हम चक्की के भंगरिया बुलाए हैं। हाँ। यही लागे बेर डारब चक्की पक्की, अब ना आयो हमरे घरे। अरे यार, तो काहे परपंच पेले हो भाई? परपंच नाहीं पेले हन, अगर पैसा लाए हो तो दे दियो, नहीं जाओ भैया, हमें पैसा कौड़ी नहीं चाहिए। तो दीत है पैसवा, लेकिन जैसे कमाई नैहरवा से। नैहरवा से आवे चाहे धसाई जाए भाई, तू काहे बाझा हो? धनवा बैठ गए कि नहीं बैठ गए? सारे तैसे कहन कि बुलेट लेके चल ले आई। तुहरे सहारा रही सार, तो मेहरारू ना आवत हमार। अरे तो बुलेट जब इंजनवा खराब हो गया तो का इंजनवा चुआ तो तब तू परपंच बतावा आयो हमें। ई कुल जाओ अपने घरे। जाओ हमरे घर से। जैसे जाओ। ना बैठाए गो तो बैठवाए ली ना धनवा। का बैठवा ले? धनवा। अब धनवा जाओ अपने खेत में बैठवा लियो, अपने गाँव गढ़ी बैठवा लियो। तुहरे से लोफड़ का हमार धान बैठाओ ना काम है। हाँ, और कातिक के कुकुर घर लपटिया ना रहो भाई, नहीं चार माउर खा लिया, गाँव भर के नाव लिखा दिया। हमार ना लिखाओ, साले। का लिखाई दियो। चल भाग सारे हमारे घर से। यही के नाव लिखवाई जाई। साड़ी वाड़ी ले दे चाहे ना उचित परत। अरे सारे तो साड़ी बाजा ही रे हरामी। अब देखो बाजो ना, नहीं वही दिना खाती उधर लड़ाओ, लड़ ले सारे, आओ। हमें उधर लड़े आए हैं सारे। ना लड़ो। हम ना लड़। लड़ लियो, लड़। हम ना लड़। अरे हरामी तो भाग जा रे, मार खपा आँख निकल आई चट दे। ना तो लड़ो ना, मेहरारू कह दे तो लड़ो। हम ना लड़ा भी उधर। तो तुम ना मर्द हो। काहे ना मर्द? तो लड़ो। ना मर्द होए साले तो मेहरारू हम लाई। तो लड़ो ना, काहे नहीं लड़त हो भाई? लड़ो, लड़ो। जाओ, एक, वो तो देखा है कि केकरन दम। एकांते मिले हो, जइहा लड़ लियो तू। तो आओ, चली वही वरिया लड़ लियो। का लड़ लियो? लड़ो ना लिए तो युद्धवा। आओ, तू लड़ लियो। हमसे लड़ लियो। का लड़ लियो? तो तू ना लड़ पाइबो तो उहे लड़। अरे बड़ा सरियारी को, जाओ बिलांदा, तू परपंच ना करो भाई। हाँ, तो ठीक है। का ठीक? लेकिन कहूँ बहिरे मिले हो तो लड़ब। हाँ। और तुम्हें मारपीट का आई बिन से लड़ब। उखा लेबो, हलो। हाँ। हाँ, तो अरे बहिरो तो देखा। बिटिया 365 देखेन है। अब भाभी, उ डब्बा तनी भर डब्बा चुआ दो। लुकवा के रखा करो। मारा पेड़ हो जा। तू कम नाई ही हो। कातिक के कुकुर घते हमरे गाँव लड़के हरामी साले लपटिया नहीं है, तनी भर इतना हरामी हम कौनो लड़का नाई देखे ना आज तक। क्या करे इतना हरामी? तोहरे इतना। अब्बे कसम से तोहार जौन होए का जौन अब्बे कइ डारब। अब्बे ही खून पीस के धइ दियब घरा में यहाँ। दहिजर पूत, भाग जाओ घर से। अब मुन दे वही घरे में छुट्टी हो जाए बवाल। ओ भाई जनते ना है जौन हम जाए थे चिरौजे गाड़ी मांगे लाई थे और यही लागे चलो तू नइहरे। ये लुक्खन के मारे हमरे नाई नसीब में है तोहरे साथे रहे बिना हम मरियो ना आए हैं, हाँ। लेकिन नइहरो में ठीक रहे। वहीं रहो। हाँ, हम वहीं रहे। हाँ, और हम चला जाए परदेस, तू ऐसे बलाए बलाए अंचक पंचक करबो, वो हमसे ना देख जाए। हाँ, तो जाते हो नहीं, हाँ, जाओ। मोटरसाइकिल आए थे, यही पोजीशन में आते चल। हाँ, हम चली जाओ। ये एक कपड़ा एक को हमरे घर के ले ना जाए थे। हाँ, भाग का लिया, जा यहाँ से। अब पीला ना को हराम। मरबे तुम्हारा। ये हम मैं मारी हो, बदतमीज। कहाँ गई रे? अब ये हरामी सारे लुक्खा हमरे गाँव के। सोचे नहा कि रहब बहिन दुइ चार रोज तो मेहररुआ रही लगा, मगर ये सारे नाई रह दे हैं।